खाना बनावे के बा, बर्तन माजे के बाटे, कानी का आँगन बहुत डहला है। बूढ़ा बिटिया के नहीं मानत है। ए भौजी, राम राम। खुश रहा भैया, के है तू? अरे सोनार है, सोनार। बाजारे में सोना मिला, तू तो देखत है टंगना में लेके घूमत है। कहत है ना, टंगना में देखा, ले घुमाई के पड़ाला, कंपटीशन हो ना, एक मारे गाँव गाँव में सोना ले ले। देखी। ये जान ले ना, पुराना सोना दे, नया सोना ले। ले देखा, देखा कान के टोपस हो। और देखावत है। हाँ, चल यार, ले, करधनी हो। ले देखा, बढ़िया हो? अच्छा लागत है। ए, का करत हो भौजी? ये लेत है। हाँ? लेत है। निक लागत है? हाँ। लेबू ये का? हाँ। ठीक तो लागत है। कैसी इधर चला आया? आए हम के चली यार घूमत के गौवा में, तब तो थोड़ा हमार बिक्री हो जाई। अच्छा। तब लेबू भाभी? हाँ। ले लिया। अब बदलबो करत है? हाँ, बदले, बदले, मतलब पुराना दे, नया ले। देखा ला। ये कुल कितने में जाए? हमार पहलवा बढ़ गया बाटे, ले ले। हाँ, पहलवा दे देना, देखी। ओकर तो कमे रेट लगी हो, चानी हो। ला, मोर मंगलसूत्र टूटा बा, ले आई? जा ले आवा। ले आवा। पागल है, ये बहाना भी ले ले तब आए हैं। अब भौजी सामने देखी, अगर देखी होती ना, हमका कुछ वाए होती नहीं ना। चला जल्दी से निकल ले, तोहार भौजी गेली अंदर, कुल देख पार हो गया। लेकिन ये एक नहीं बात कही भौजी, का पता मान जाए ना। का मनिहन, तोहार भौजी एकदम है। तोरे डर नाम की चीज नहीं है। का डराई? काहे डराई? तू डरा, हम काहे डराई? बाबू जनही ना, तब फिर जान ला तोरे मुड़वा पे एको बरवा न रहे दी, जोन दढ़िया रखाए बाटा ना, कुल खोल देही, कुल। का करिहन, ढक्कन, ढक्कन कमे देखा रहा है, मारा इधर उधर कर दे, चला निकला, अब बार बार मौका ना मिले। चला अच्छा, तोरे बाबू सम्मान कर। कम से कम कुछ दिन चले खर्चा पानी हमार सके। तब आज ये कैसे जाबू बपू, आज तोहार तब हो जी काम गड़बड़। तो तू कुछ उपाय लगाया ना। का उपाय लगाई? अब चाहे जो भौजी। हाँ। अली अबू। लियावत है। ला भाई। और कुछ ना हो? नहीं, यही बा। और कुछ कानून में जा ले आवा। खाने वाने में के? हाँ। रहे दे, ई रोल गोल बा, ते ये का पहने रहे भाभी, खा ठीक। और कौनो हो जा ले आवा। अच्छा, तब ले जाते ना, वहीं दे देब हम। ठीक भौजी, हम चलती ना। ठीक बा। खाना वाना बनाई लूँ ना। ठीक बा। ठीक भौजी, पाले। चल, चला। जाते हैं हम खाना बनावे। अरे जल्दी चल। दिमाग खराब बाटे, बताओ तू हमका घरे से, अरे बाबा, घरे से उठाई लिया है, हाँ? कैसे चलबे, ऐसे पैदल ले भागवा? अरे अपने दोस्तवा के बुलाया, वहाँ गाड़ी ले खड़ा है, ऐसे हम पागल ही का आई तोरे के। कुछ आवा, हमहू कुछ चला। सारे अबहीं तक आवत ना है, इतने में तो हम भैंस लेके चली आई। सब पता नहीं कब आई। भैया। का हंसत है मर्दे, चल जल्दी, लेट मत कर। बुढ़वा आवत तो बाइक लेके जो, हम जाते हैं इनके लेके। पागल मर्दे, पहले चला। बैठ सारे, और एक बात सुन ले ख्याल से। का? अगर एफआईआर भल, केस भल, अगर हमार ना माने तो हमें बहुत मार मारब। तो नामे नहीं नहीं सरहद पार। नहीं। अच्छी लगत है भौजी। भौजी अच्छी लगत। बैठ, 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 बैठ। अरे बैठा तो रे। बैठ, बैठ, बैठ यार, बैठ हल्ली। भौजी, तू बीचे में बैठे लो तू। यार, भौजी के बीचे में बैठा हो तू, पागल सारे, नहीं तो कोई देख ली ना। हम पापड़ बेले तक जाके काम। हमार नाम आवे के ना चाहिए, ससुर। अरे अंशिकवा, अंशिकवा, का रे, अरे, कौनो कुल कहाँ गए, मर गया कहाँ रे? कहाँ गए लिया? गए हैं फेरी वाला के साथे गए। आई, फेरी वाले के साथे भेज दी रे। का रे, तोका समझा रहे हो, कहे एक लड़का के साथे चक्कर का भाग गई का रे? अब वो हमार सोना बदल के सोना नहीं है। सोना है ना? ऊ तो हुआ तो कहीं वो मोट डांट तो ना रहल, मोट रहल का? मोट रहा, बड़ा दाढ़ी वाली। अरे उ डरिया हुआ था लेके भागल अब भैया का का। अच्छा तै अंदर जो, तोर मन ज्यादा बढ़ गया, तोरे वजह तू भागी ले। अब चलत केस फौजदारी लिखाई, कहाँ भागी यार?